ठीक है। यहाँ कहाँ बैठा हो? बैठा रहेन, 1 बजे रिजल्टवा आवे वाला रहा। रिजल्टवा तो आवे वाला बा आज। देखो, 1 बजे रिजल्टवा वाला रहा। हाँ, हाँ, 1 तो बजे वाला बा यार, देखी। अबहीं 2 मिनट बाकी बाटी। चलो, तब तक डाटा वाटा खोलो। हाँ यार, अब बहुत धक धक करता हमार दिल सही में। हाँ, देखो। का हुआ है, पता नहीं यार। लिखे तो हन अपने दो जने। हाँ, लिखे तो हन। हाँ, अब देखो का हुआ था यार, बहुत हमार तो डर रत्नियस तो फेल है। हाँ, वो तो लिखे नहीं रहे, तो वो तो फेल है। हाँ, वो तो फेल है। हाँ, अपने दो जने तो लिखा गवा रहा, तो पासे हुआ भाई। लेकिन तब बहुत धक धक करता है यार, रिजल्ट आवत तो हमार का बताई, रिजल्ट आवत तो धक धकाए लागत है। देखी तो यार, 1 बज गवा है, देखी तो यहाँ। डटवा ऑन करे बाटे न, देखी। UC browser, Google, sarkariresult.com। हाँ, आई तो गो बा, ओ रिजल्टवा आई गो बा। पहले आपन देखो। पहले लाओ तार देख। नहीं, पहले आपन। नहीं, नहीं, तू आपन बता यार, हमें डर लागत है, हम बहुत कमजोर दिल के आदमी हैं, हमें डर लागत है। चलो अच्छा, फिर लिखे हमारे तो हन, लेकिन हम डर लागत हमें। लिखो हमारे। बताओ, रोल नंबर बताओ। 5,00,007 5,00,000 7,000 7,000 699। 699। सबमिट। हाँ, आई गयो, आई गयो। सुनील कुमार, नाम सुनील कुमार ना? हाँ, हाँ। हाँ। नीचे करके देखी थी। अरे यार, ये तो फेल बतावता है। फेल है ना? हाँ, एमे फेल बतावता, देखो यार, FAIL fail लिखा हुआ। अब का हुए भैया? अब का हुए? देखो तुम्हें, देखो तुम्हें कितना नंबर मिला बा। इंग्लिश में 4 नंबर मिला बा, हिंदी में 6 नंबर मिला बा और संस्कृत में 8 नंबर मिला बा। अब का हुए भैया, हम तो इतनी मेहनत किया नहीं, कैसे का हुए? साइंस में तुम्हें जाए के 10 नंबर मिला बा, प्रैक्टिकल में तो नंबरवा मिला बा, लेकिन सब्जेक्टवा में जब फेल बाटे हो, अब का हुए भैया? अब हम आपन देखी बा, हमार का हुए। तू तो यार फेल हो गयो, हमार का हुए थे? तोरे से तो मऊ बैठा रहे। चलो देखो भैया। हाँ? बताओ, तनी हमहू ना फेल हो जाए यार। तनी मेहनत किहन, हम फेल हो गए, बताओ अब का यार, हमें डर लागत है, हम कहूँ फेल हो जाए तो हम घरे से निकाल दिए जाओ। अब का हुए भगवान? आपन देखो भैया, आपन। हाँ, हाँ, रुक जा यार, अपनो देखी थे, हमें डर लागत है यार। देखो का करबो भाई, तनी मेहनत देखत आप कहे रहे। हाँ, रुक जा, रुक जा, देखी। 98,04,815। हाँ, कुल तो बा। ए, हम ना देखब। हमें अरे डर लागत। देखो, देखो, देखी तो। हाँ, हमें डर लागत है। देखो, देखो। अरे बाप रे, हमहू फेल हो गए। भैया, देखी। अरे, हमहू फेल हो गए। ई कैसे? ई कैसे हो गया? इतना मेहनत फेल कैसे हो गया? दिन पर तरह फेल हो गए, कैसे दादा? बताओ, दिन रात 12 बजे रात तक पढ़ा जाता है। कैसे फेल हो गए हम सब? तू फेल हो गया, हम फेल हो गए, तो रत्नेशो फेल हो गए फिर। वही तो लिखे नहीं रहे, वही तो फेल है। तो अपने सब तो लिखे रहन, कैसे फेल हो गए? यार, अब का ई कौन मतलब है यार? अब लिखे रहे हो, फेल हो जाओ। तू ना लिखे रहे हो का? हम तो लिखे रहन, हम तो लिखे रहन, पूरा लिखे रहन भैया। यार, हम कॉपी बार बार लेत रहन मास्टर से मांग मांग के, बताओ, तीन चार कॉपी एडवांस लीन गवा रहा। कैसे फेल हो गए यार अपने तो भाई? का बतावा जाए? हम फिर से कॉपी चेक कराउब। हाँ, पूरा पलटवावा जी। हाँ, फिर से हम कॉपी चेक कराउब, काहे कि हम लिखे हैं तो हम पास हैं, लेकिन ये सब नंबरवा कैसे दे दीन यार? हमारो देखो, इंग्लिश में 3 ही नंबर आवा बा और हिंदी में 4 नंबर आवा बा। ई 4-3 नंबर हम के लिखे रहे ना। 4-3 नंबर लाए का भैया तू? और साइंस में हमार मिला बा 5 नंबर और संस्कृत में जाए के मिला बाटे 8 नंबर। बताओ, इतनी मेहनत करे के बाद इतना कम कम नंबर मिला है। मैथ में मिला बाटे 12 नंबर। हम लिखे रहन यार बहुत, का बताए, का बताई यार। चली तान फिर भैया, हैं? अब्बे रत्नेशवा मिले तो काव कहे? यार, अपने सबई उका खूब भला बुरा कहा गा ना। बताओ, ओ, मजा लीन गवा इतना रत्नेश के। अब हमरे सबके मजा लेबू। अब मजा तो लिए, काहे से कि, लेकिन देखो, फेल हो जाए तो का मजा ली है वह? हाँ, फेल तो उनहु होई है, जब अपने सबई लिखे रहन तो फेल हो गए, तो लिखे नहीं रहे। चलो, देखा जाए, किस्मत या शायद पासे हो जाए यार। अब्बे मिले तो वो हमार मजा ले। हाँ, चलो ठीक है, जाओ, हाँ, हम तो अब्बे जाई थे थोड़ा देरी बाद यार, टेंशन में आ गए ना यार। हाँ, चलिए भैया, फिर, हाँ, ठीक है, जय राम। चलो, देखो कवन हालत हुए भाई। और भैया प्रदीप, बढ़िया है? हाँ, हमार सब बढ़िया है। हाँ, रिजल्ट देखेउ? पास हो कि फेल? पास हो? चलो भाई, बढ़िया है। हमहू देख लिहन आपन, पास हन पूरा। हाँ, जितेंद्र का, उनका है, सुनील का है, वही पता ना भाई, उनसे पूछे ना, पूछ लिए भाई, अब चलता हन। हाँ, और का भाई, मिठाई उठाई आयो तो खवायो भाई, बढ़िया छेना उना वहीं से लेके आयो बढ़िया। और का, हियाँ अपने बाजार में उतना शुद्ध ना मिलती ना। और का, बढ़िया मस्त बनवा के लेके आयो पूरा झकास सा, ठंडा वंडा ले आयो पूरा बढ़िया। और फोन करब तोरे लगे। हाँ, ठीक बा। प्रदीप, फर्स्ट डिवीजन मारे हो कि सेकंड डिवीजन? फर्स्ट मारे हो तू? चलो भाई, बढ़िया बा, अपने सबके मौज है। पास हो गया भाई, हमरे दिल में जाए, कहूँ जाए कि नहीं, बढ़िया शांति मिली भाई आज। और का, नहीं भाई, पहले तो कुछ लिखन ना रहे हम तो अपने ख्याल से नहीं। हाँ, ठीक बा प्रदीप, के देखी दान कौन रे। हाँ, जय। गोरी तोहर चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। और जय राम भैया। जय राम भैया, जय राम। और बताओ? ठीक है। बढ़िया है सब? हाँ, सब बढ़िया है। चलो, पास होइए कि ना? पास हन। पास हो? पास हन। चलो, बढ़िया। मैं देख के आई तान मोबाइल में। हमहू पास है पूरा। दिल में जाके शांति मिली जब पास भएन तब। चलो, नहीं, ठीक। पहले भाई बिरछी के नीचे जनते रहे, परा रहे। हाँ। चलो, ठीक है। चलो, घरे जाता हूँ का? हाँ, घरे जाता हूँ। चली फिर, हाँ? हाँ, चलो, जय राम। जय राम। अब का हुए हमार, हम तो फेल हो गए। और भैया त्यागी, बढ़िया है सब? ठीक है भाई। और बताओ? और का बताई, सब ठीक बा। काहे मुँह लटकवले बाड़ा? मुँह लटकाए हैं, रिजल्ट देखे ना भाई के। रिजल्ट देखे का था? का भाई यार, मुँह लटक, तुम्हें पता ना चलता है का। हम तो भैया पास हैं, हमें यही पता बा। तू पास हो गया? और का? पक। पक्का। मान देख, नहीं सकी तुम। देखो पहले। बताओ अपन रोल नंबर तो। लिखो। बताओ। 6 लाख। 6 लाख। 79,000। 79,000। 481। 481। झूठ ना बोले। अरे भैया, हम झूठ काहे को बोलेंगे? हाँ हो, तू तो फर्स्ट मार दियो। फर्स्ट मार दिया ना? फर्स्ट बताओ ता इन्हें। तो तुझसे कहना। अरे बाप रे, इंग्लिश में 96 नंबर तू तो ले आया। और हिंदी में बाप 85 नंबर। हाँ। मैथ में तो तू तो एकदम 98 नंबर ले आए। अरे पूरा जिंदगी सवाल लगा और साइंस में बाप रे 75 नंबर। तू जब लिखे ना रहे तो तू कैसे इतना नंबरवा ले आए? अरे भैया, हम इतना पागल ना है, अपने मतलब भरे लिखे रहे ना। तो पढ़त रहे हो का? तो तुमसे इस पे झूठ बोलते रहे ना, ताकि तुझसे मार जोन मजाक उड़ात रहे ना। हाँ। अब तोहरे सबके हम मजाक उड़ाऊ। भैया फेल हो गवा। सुनील मिला रहे, तुम्हें का रही है? हाँ, सुनील मिला रहे मेरे। सुनीलो तो फेल है। हमसे कहीं पास आए। फेल है यार, दिखाई हमसे झूठ बोले फिर। और का, दिखाई का उनका? दिखाओ, दिखाओ, दिखाओ। दोनों जने तो बैठ के सतवा देखे ना। हाँ, फेल है। दिखाओ, दिखाओ, हमसे बताओ ना। रुको, रोल नंबर उनके डाले दियो। देखो यार, फेल है ना? कुल माई तो फेल है, समझो। हाँ, तो फेल तो ही है, हमरो तो गवा बा। ई पाँच छह का समझ में हमरे कुछ ना तो फेल बाटे। ये तो नर्सरी के काबिल है। का बताई बा? का बताई, हमरो यार ऐसे नंबर आवा, 10, 12, 8, 4, ऐसे पता नहीं कैसे नंबर आवा यार, हम लिखे रहन। चश्मा लगा लगा खूब घूमत रही है। के घूमत रहा? वाह, नहीं नहीं यार, हम दू जने साथे रात रहन, पढ़त रहन। जब हमरे लगे आवा रहे, मिले हुआँ, जब हम बैठा रहे ना, हाँ, बताओ तो। तो चश्मा लगा के बढ़िया बैठा रहे एक्टिंग से में। अच्छा, अच्छा। हाँ, तो कि हमार मजाक में बैठा रहे हो तो वही दिना मिला रहा ना? हाँ। वही दिना ना? हाँ। अच्छा। पहले हमरो वनो मजाक उड़ावत रहे, काज भाई हम लिखे ना रहे, काहे कान में बाली पहन हम तो मजाक तार ना उड़ाए, हमार भैया ना उड़ाए, हम तो ना उड़ाए तार मजाक। चश्मा हमरे यहाँ छुप रही। लगाओ भैया, हमरे सब लगाए तो सकते ना। काहे ना लगा सकते भैया? ना यार, फेल भैया लगाओ तो सब मजाक उड़ाए। हाँ, काने के बाली तो निकाल के रख दिन, हमके लगता है वाला काम ना करे बा। तो हमें लागत जानबूझ के हमरे सबका दिखावत रहे हो, हैं? हाँ, तो सबका जानबूझ के जरावे के काम करते रहे। सही कहा था भैया, दूसरे के मजाक नहीं उड़ावे के चाहिए। हाँ, तू सब हमार खूब मजाक उड़ा रहे भाई। मजाक तो उड़ा रहे हैं भाई, लेकिन अब समझ गए हैं कि अब पढ़ाई के मामले में, कौनो चीज के मामले में केहू के मजाक नहीं उड़ावे के चाहिए। नहीं तो जे गड्ढा खोदा दूसरे का, वो गड्ढा में गिर जाता है, वही वाली कहावत है भैया। कहावत तो ये बा। अच्छा फिर ठीक बा, हम चलता हूँ घरे, हाँ? चलो। अब भाई बाजार जा, फिर मिठाई उठाई लगता है। ठीक है फिर। मिठाई? मिठाइया खवाबो ना फिर? खवाउब काहे ना, मिलबो तो खवाउब, ना मिलबो ना भाई, अब हम तो खवाए नहीं सकी तुम्हें। हाँ। खवाए, जौन मर्जी खवाए दियो भाई, अब का बताई, तू तो पास हो गयो, हम तो फेल हैं, हम का। चल तहन अब 1 किलो बर्फी लेके आई तहन। चलो ठीक है, तू बर्फी लियो। चलो फिर ठीक बा, जरा। चलो ठीक है, जाओ, हम बैठा, हम का बताई, अब जाब यार, घरे जाब तो। चल तहन अब दोस्त यार के फोन आए बहुत जने। हमरे घर बतायो ना है। तोरे घरे हम ना बताओ। हाँ यार, बतायो ना, फेल बाटे हुए, हम अपने बतौबे यार, नहीं, बहुत का बताई, बहुत दिल में धकधकात है, कैसे जाई घरा। सुनील तो चला गए, पता नहीं कहाँ, उन्हों बैठा होइहैं, गवन होइहैं। बैठा होइहैं, हाँ, गवन होइहैं, घरे हैं तो डांट खइहैं अब। घरे ना कहूँ। हाँ। चलो ठीक है, जाओ। चलो ठीक है, चली फोन उनके सबके बता दिया। ठीक, ठीक, ठीक है, जाओ। बहुत ये सब हमार मजाक उड़ावत रहे हैं। अब बताओ भी इनके सबका। देखी के फोन आवता है। मामा फोन करता है। हेलो, जरा मामा, और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया बा। और अंचल पास हुई है? पास हुई है? और सत्यम रे? सभे पास है। चलो बढ़िया बा। हाँ, हमहू पास होइ गएन। हाँ, और बताओ, सभे बढ़िया बा? चलो, अब खुशी मनाओ, पास होइ गए सभे तो। हाँ, ठीक बा, फिर फोन रखी था ना। जय राम। कैसे घरे जाई? पापा मरबो करिहैं, गरियबो करिहैं, कहिहैं तनी मेहनत कई के पढ़ाई थी और तोहार रिजल्टे नहीं बढ़िया आवा, मरबो करिहैं, का बताई? कैसे घरे जाई, कुछ समझ में नहीं आवत है। का भैया सुनील भाई, बैठे हो तू? हाँ भैया, का करी, कैसे घरे जाई? फेल हो गए, तुमसे झूठ बोलत रहे हम। लेकिन झूठ ना बोले चाहिए केहू से। का बताई भैया, तू कैसे, तू तो पास हो गया। और का? तो तू तो लिखे ना रहे हो भैया, तू एके मतलब हमसे झूठ बोलत रहे हो। हम झूठ तो बोलते रहन। अपने भैया कहत हो झूठ नहीं बोला जात, झूठो बोले हो। अब भाई त्यागी मिला रहे, उन्होंने मोबाइल में चेक कराएन। हाँ। अब घरे चेक करे रहे ना। अच्छा। और का? अब तुहार देखे मैं अपन देखउबे ना है भैया। काहे ना देखाइन भैया? वो शर्म ही मैं कहन यार, बहुत दुख हुअत है। दुख हुअत है? और का? हमार देखाइन तू है? तोहार देखा दी, तू रावण है बने, तोहरे दुख हुअत। का बताई भैया? 5, 6, 4 आवा रहा, हमके नहीं सबका नर्सरी वाला आवा भाई। हमार तो खूब मजाक करे। चल चली घरा। चलो भैया, फिर तू का बताई, समझ में कुछ आवत नहीं ना। अब हम अब वहीं चलबो सही रे, राती जाबो कहे तो पहले कहाँ रहे हो? भैया, हम दिन बैठे जाब, चुप्पे जाब, सोए जाब, आज हम खाना न खाब। नाही यार, ऐसा न करो, खाना पीना खाए चाहिए, ठीक है? पढ़ाई लिखाई अपने यहाँ अब किस्मत बताओ, इतनी मेहनत करेन, पापा सोचिए कि कुछ लिखबे नहीं किहो, लत्तई करत रहे होबो। हाँ। अब वही तो सोचबे करिए भैया, हम तो करत नहीं रहन कुछ। सोचिए है ये। लेकिन एक बात यह है, तू और जितेंद्र दोनों जने खूब मजाक उड़ाए रहे हमार। चश्मा लगाए लगाए बहुत भाव जनावत रहे। सही कहा है भैया, वो कहावत सुने हो, जे दूसरों के लिए गड्ढा खोदता है, खुद उसी में गिर जाता है। हाँ। आज के बाद से भाई हम यस कब्बो न करब। हाँ, ई बात लेकिन याद करे रहे भैया। हाँ भैया। हाँ, दूसरे ताई नहीं गड्ढा खोदे चाहिए, वही गड्ढा में खुद गिर सही कहो भैया। हाँ। आज के बाद से हम यस कब्बो न करब, चाहे जौन हुए जौन रहे, सही बोले के चाहिए। मेन बात सही बोले के चाहिए, झूठ किसी से नहीं बोलना चाहिए। झूठ तो ना बोले केहू से आज के बाद। केहू से ना बोलब भैया। चलो फिर ठीक बा, चली घरे आए। चलो भैया। मिठाई उठाई वहीं लाओगे भाई, बंटवाओगे भाई। भाई हम तो टाफी के काबिल नहीं ना। नहीं, टेंशन नहीं, मिठाई खवाओगे। जय राम। जय राम भैया। नमस्कार भैया, हम सिंगर जितेंद्र त्यागी। जैसा कि आपने देखा इस वीडियो में, यूपी बोर्ड का रिजल्ट आया है और आपने इस वीडियो में देखा ही क्या क्या हुआ। तो मेरा कहने का मतलब ये है, किसी का मजाक नहीं उड़ाना चाहिए। बहुत लोग होते हैं, बच्चे लोग होते हैं कि दूसरों लोग का मजाक उड़ाते हैं, वही खुद फेल हो जाते हैं। तो वही हुआ इस वीडियो में। आइए अब देखिए सुनील कुमार क्या कहते हैं। बोलिए भैया। भैया, हम सुनील कुमार आप सभी को प्रणाम करते हैं। जैसे कि मेरे जितेंद्र भाई ने कहा कि जो दूसरों के लिए गड्ढा खोदता है, खुद उसी में गिर जाता है, इसलिए आप सब लोग किसी के लिए गड्ढा मत खोदें। इनके साथ भी वीडियो में इसी तरह हुआ है। भैया, आप लोग ये अवधी कॉमेडी 2 चैनल को लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और अगर पसंद आए आप लोग, आइकन बेल जरूर दबाइएगा। भैया, आप लोग से बहुत प्यार दुलार मिल रहा है भैया लोग। नमस्कार, जय हिंद। जय हिंद।